बड़की जिज्जी, हमें बड़ा खर बात है, और मनई लगवाई लिया रहा है, जल्दी जल्दी लियाई उठत धनवा। हे बहिनी, मनई नाहीं मिलत रहे, नाहीं का करित नाहीं। गए रहन है, जो ना है, वही टोला मा। मुला मिले ना एको मनई, ये पनिया बरस गा ना यही से। सब सोचिन बिदिर बिदिर हुए, और कहा तुहिन मिल गए, ना तुहिन मिलते तो हमही सास पतुआ, यही में रमझी रही तो। अरे हाली हाली निराए रहा, अब्बे सपा जाए कि हुआ बैठी है वही मसरही। ये बुढ़िया के बिना बोले चैन ना परत। यही मारी हमारी पना। चुप रहा बहिनी, जाए दे। बड़की जिज्जी, अच्छी निर्वाही गई तू। बहुत रुआज भई गा, बहुत रुआज भई गा सुने। अब तो कहूँ जैसे गौबई नाई करत। एक ठे सुनाई दे तो जिज्जी, जौने मनोरंजन होइ जाते और जौने मनो लागत निरावे मा। अच्छा ठीक है बहिनी, गाई फिर। अब के मने में गौबे ना करते, पहले सब बहुत निर्वाही रुवाही गावत रहे। हमरे अम्मा यस निर्वाही गावत रही कि का बताई, वही में इतना नीक लागे कि का बताई, सब मेहररुआ बेटहिनिया, वही हँसी मजाक कुल हुअत रहे। हाँ जिज्जी, हमहू अपने नैहरे में सुनत रहेन है, अच्छा सुनाई दिया अब। अब निर्वाही सरवाही गई है, ऊपर वही टूं टूं लगाई रही है वही में। का, मैं का करे पाए। तो बहिनी, एक जनी सास पतुआ रही नहीं, तो जो ना है, मनसेधुआ गवा रहा है परदेस कमाए, पतोहिया के मनसेधुआ। तो जौन है, बहुत दिन होइगा, अच्छा फिर आवे वाला रहे, तो कहूँ से सुनी कि मेहरारू मेहरारू लावत है वही। अब भाई, तो देखा का कहत है। ऊँचवई चढ़ी के सासु जी निहारैन, सासु तोरा पूत उढ़ारी लयावैन। तो फिर सास कहती है, चुप रहउ बउआ रे, चुप रहउ बउआ रे ना, बउहर उढ़ारी से पनिया भरउबै रे ना। ऊँचवई चढ़ी के रे बियही निहारैन, सासु तोरा पूत उढ़ारी लयावैन। फिर कहती है ससुइया, चुप रहउ बउआ रे, चुप रहउ बउआ रे ना, बउहर बुढ़ारी से गोबरा कहउबै ना। ऊँचवई चढ़ी के रे बियही निहारैन, सासु तोरा पूत उढ़ारी लयावै रे ना। चुप रहउ बउआ रे, चुप रहउ बउआ रे ना, बउहर उढ़ारी से रोटिया बनउबै रे ना। अच्छा, तो परदेसवा से मनसेधुआ आइगा, सौतिन लइके जो घरे आइ गई, तो जाए के चढ़ के बैठिन पलंगा पे। उढ़ारी तौ आवै पलंग चढ़ी बैठै रे ना, राम बियाही से पनिया भरावै रे ना। आहि रे मोरी मैया, बेचारी। हाँ बहिनी, ओकरे ऊपर जौन बीतती है, वो अपन सुनावती है। वो तो उहे समझ सकत है, जेकरे ऊपर गुजरत है। उढ़ारी तौ आवै पलंग चढ़ी बैठै रे ना, राम बियाही से गोबरा कढ़ावै रे ना। अब बहिनी कहा, जौन है, जो ससुइया कहत रही पहिलवा कि हाँ, उढ़री आए तो वसे गोबर कढ़ाउब, पानी भराउब, और जौन है रोटी बनवाउब, तवन के कहा उनसे करवावे का, उल्टा जौन है बेहिन से करवावत है कुल, ओका नौकरानी बनाई दिहिन। अब वे आइन अपन पलंग चढ़ के बैठी है, उनका नीक नीक लाई लाई दियत है, खात पियत है। अब भाई, जब बेटौना अपने मेहरारू मानत बा, तो ससुइयो भाई पतोहिया माने वही का। ये बेचारे तनकी करिया रही नहीं, वो तनी देखनऊ के नाय रही, गढ़न नाय रहा, तो इनका नाय मानत जानत रहे, बल्कि बेहिती जोनी है, टहल वहल बहुत करत रही, कुल करत रही। मुला उहे बाय ना कि जो दिल लगा गधी से तो परी का चीज है, उहे हाल रहा बहिनी। हे भगवान, यस केहू के साथे न करे। तो बहिनी, दोनों जनी सौतीन अपन रहबे करी, अब दोनों जनी कहाँ पटै का, एक म्यान में दुई तलवार। तो आए दिन कहियो कौनी चीज का लड़ाई झगड़ा हुए, कहियो कौनी चीज का लड़ाई झगड़ा हुए। तो अच्छा, एक दिन मनसेधू जौन है कहिन, चला दोनों जनी नहाई ले आई। तो भाई बिहतिनिया जौन रही उ खुश भई कि चला कम से कम इन्हीं सथवा हमरो बीत जाए आपन। अरे जौन है तनी मनी माने जाने तो लागा है। तो अच्छा खुश होइ गए, तैयार भइन दोनों जनी, लेके गए अयोध्या। तो वही नाव पे बैठाई के कहिन चला नैया में घुमाए लाई। तो बैठिन दोनों जनी, अपनो बैठे। तो के जिज्जी मोहाई गए, बताओ जो मोहाइन के रहा तो का करे मेहरारू लेके आए हैं। अरे बहिनी सुना बहिन गवा, उनकर मनसा जवन रहा हा कि लई जाबे नहुआवे, तो वही सरजू जी में उनका उठाए के फेंक देबे, वहीं डुबाई देबे, मर जइहैं। और सबसे कहि देबे कि वे तो बूड़ी गई। तो सुना, तो सरजू जी में लहरी आवत है। तो जब लहरिया आवत है, तो जैसे सोचत ही कि ला जौन है बिहतिया का किनरवा कई दी जौन बूड़ी जाए। तो बिहतिया का वोकरे जगह पे जौन उढ़री ले आवा रहा थी, वह बूड़ी जात है। अब पछतात ही मूड़े पे हाथ धई के कि जेका सोचे रहेन उ तो बची गा, जेका नाही उ मरी गवा। देखा भगवान अनरथ नाई करिन जान लिया बिहतिन के साथे। आखिर ओकरे मांग में सिंदूर परा रहा, सिंदूर के ताकत में हुआ था। देखा सरजू माई बचाई लिहिन नाई बता। हाँ बहिनी, बच गईन, आइन आपन घरे, अउ मनसेधू आपन मूड़ पीटत रहि गए। इहे हुआ था। अब आजकल मनई जौन बाय ना, बिहतिन के कदर नाही जे करत, ओकरे साथे इहे सब हुआ था। दूसर ले आई है, तीसर ले आई है, अउ भल बुढ़िया बाय, जौन उढ़री आए रहे वही साथ दइहैं। अब बिहतिन के जब मनसेधुए उखारे बाटे, तो वही काम करिहैं। जानी बहिनी, इहे आजकल चलत बाय, वैसे मनई होई ग बाटे, केहू कदर नाय करत बाय। बिहती चाहे जितना टहल करे, चाहे जितना बूत करे, खैंची खैंची में जौन है बर्तन माजे, सबका बनाए के ठुसावे, ओके कौनो कदर नाही है। और उढ़री आए के चाहे लाली लिपस्टिक लगाए झार के बैठी रहे, तो ओके कदर बहुत रहत है। हाँ जिज्जी, फुरे कहती है। अच्छा, फुरे के बात कहूँ न कहूँ हुए जरूर। और का बहिनी, फुरे के बात ही आए, हमरे अम्मा बतावत रही हैं। तो जैसे मनई, जैसे बिरहवा गावे वाले बिरहवा बनाई लियत हैं, कहूँ कांड भय रहत है, वैसे निर्वाही रुवाही वही पर के मनई बनाई लियत है, वही पे आधारित। हाँ, चला जिज्जी, बहुत नीक लागल लेकिन सही में। यही से हमार मन बहुत खुश होइ जात है तोहरे साथ जो रही त। हम कही तब जिज्जी साथे रहत कौनो मन मनसाई तो जरूर ही है। अच्छा जिज्जी, अब इतना घसिया होइ गा बाटे, अब देखा संझाई आए बा, अब चला, चला जाते, चला जा, अब जौन है काल सुबेरे आई जाब हम टाइम से। हे बहिनी, आधा घंटा और रुक जाती, तनी एक और होइ जाता है। जानू, कहे रहे ना, सरजू माई कहे रहे ना कि आए के निराय के ले जाए अपन घास, इतनी बड़ी बड़ी घास बाय, तोरे गाय गोरू भैंस बाय। मला आई नाही हाँ कही के। और ये सब सोचा थी कि निराय निराय के अब्बे घास दे दी, तब्बे देखा उठा के लेके चली गई है। यही मारे हमहू गए कि दे देबे, जे हमारे के निराय वही देबे, और नहीं तो हम देब ना चाहता।